काम है। मच्छर मारने की दवा ले लो, खटमल मारने की दवा ले लो, चूहा मारने की दवा ले लो, झिंगुर मारने की दवा ले लो। हे भैया, हे, हे मच्छर मारने वाली दवा वाले। का हो भौजाई? अरे भैया, तनिका सुना रच के। का कहत हड़ू, बोला। ई कहत रहे हैं। अरे मच्छर मारे वाला भैया। का हो भौजाई? अरे का बेचत है? मच्छर मारे का दवाई, खटमल मारे का दवाई, चूहा मारे का दवाई, झिंगुर मारे का दवाई। अरे भौजाई, तोहका कौन चीज चाही? अरे भैया, ई कहत रहे हैं मच्छर मारे वाले, बन्ना कुल मसा हमें काट जावत बाटे भैया हमार। ई कहत रहे हमें मच्छर मारे वाली दवाई होई दे देते। अच्छा भौजाई, तोहके मच्छर मारे वाली दवाई? हाँ, वो मच्छर मारे वाली दवाई हमें चाहे। अच्छा, अच्छा, ला तोहके ऐसन मच्छर मारे के दवाई देत हई हाँ, हाँ। कि तोहरी गाँव में का, तोहरी घर में का, तोहरी पूरा जवार में एगो मच्छर ना रही। कुल मच्छर भाग जाई। एक मच्छर ना रह जइहें भौजाई, तोहके हम ऐसन दवाई दे देत हई। अरे बहुत बढ़िया। अरे हमार, तू तो बहुत नगद मनई बाटा, बहुत नगद बिसरती बाटा। तू हमें मच्छर मारे वाली दवाई दे, बड़ा मसा लागत है, जाने रहा। हाँ, बहुत लोग ई दवाई खरीदेला। भौजाई, तू आपन हऊ त तोहके बता देत हई, हम सबके ना ई कुल बात बताईला, है ना? हाँ, हाँ। बहुत लोग 200 का, 500 का, 1000 का खरीदेला मच्छर का दवाई, लेकिन हम बताईला ना केहू के। आज तू आपन भौजाई हऊ, खास हऊ, तब हम भौजी तोहके बता देत हई, ये मच्छर मारे वाली दवाई। अब एके तनी ध्यान से सुनिह। हाँ, हाँ, बतावा। ए भौजी। हाँ भैया। लो, जब तू आपन मनई हऊ त तोहके हम बता देत हई, नहीं त केहू के जोगाड़ हम बतौती ना, ठीक ना? नहीं, नहीं, बतावा। हाँ। अब बहुत मसा लागत है, जाने रहा। हमार एक ठे बिटिया बाटे है, खुशबुआ, ओकरे बन्ने मच्छर काट नहीं आवत है, जान ले, पढ़े जात बेचारी, अब पढ़ नहीं पावत बाटे, जाना। ला, ई दवाई का पुड़िया बाटे। हाँ, हाँ। अब तोहके हम मच्छर मारे क विधि बता देत हई। हाँ, हाँ, विधि बताई दे एकदम से, कायदे से। हमार लड़के पढ़ लिख नहीं पावत है ना। ए पुड़िया की दवाई के निकाल के ए जहीं रख लिहा, ठीक ना? अच्छा। आ एक बाल्टी गरम पानी गरम क के रख लिहा। अच्छा। ठीक ना? हाँ। आ लाइट बार के सुतिहा। अच्छा, लाइट जला ले भाई। लाइट जरा लिहा। अच्छा, ई कहत रहे हैं बिसरती भैया। हाँ। हम अपन बिटियो बुला ले रहे, वो सब सुनत रहे, समझ ले कायदे से। तू समझ ला, बाद में बिटिया के बोलैया। अच्छा, ठीक बात है। लाइट जरा के सुतिहा। हाँ। आ जैसे मच्छर एन्ने ओन्ने कहीं भन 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 कइल तोहरी देही पर बैठल। हाँ, हाँ। तब पूरा जोर से एक थपरा मरिहा। अच्छा। ठीक ना? हाँ, हाँ, हाँ। जैसे एक थपरा मरबू, हाँ। मच्छर बेहोश होके गिर जाई। अच्छा, अच्छा। और मच्छर के फट दे पकड़ लिहा। अच्छा, पकड़ ले भाई। जैसे पकड़बू, हाँ, हाँ। मच्छर बेहोश रही। हाँ। वही गरम पानी में ओके डुबा दिहा। अच्छा, वो पनिया में? हाँ। ठीक बा। जैसे पनिया में डुबैबू तो ओके तनी तनी होश आवे लगी। अच्छा। और जब होश आई तो ओकरी पेटवा में गुदगुदी करिहा। अच्छा। हाँ। हाँ। आ जैसे गुदगुदी करबू तो उ ठठा के हँसी। मच्छरवा? हाँ। अच्छा। आ जैसे हँसी तो एक चम्मच दवाई ओकरी मुँहवा में डाल दिया। अच्छा, मुँह बाय जाता है। हाँ, तुरंते ससुरा मर जाई। अरे राम रे, तब तो बड़ा गुण बाटे वह दवाई में। हाँ, तो यही तरह तोहरी पूरा गाँव में, घर में, जवार में एक मच्छर ना रह जाई भौजी। अरे ठीक बाटे है। ठीक ना? हाँ, ठीक। तो ई दवैया 500 रुपया का एक पुड़िया बा, दे देई? हाँ, दे दे, एकदम बिंदास दे दे। हे रे, ए खुशबू। अरे मम्मी। बहिनी रे, तई ही हरियो आई। तई हर भाई। बैठ, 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 बैठ। ई कहत रहे हैं कि मच्छर मारे वाले हमार भैया बहुत बड़ा नगद आई बाटन है। तोहार भैया हैं? हाँ, ई कहत रहे हैं। अरे हमार भैया नाई है नहीं है। हे बिट्टी, ई कहत रहे हैं कि मच्छर मारे वाले भैया हमार आई बाटन है। और दवाई बड़ा नगद ले आई बाटन रे। तोहार भैया हैं? हाँ, ई कहत रहे, तन्ने पढ़त रहा थी, बन्ने मच्छर तोरा दहिया काट, देखत है कुल, बन्ने ददोरा, ददोरा कुल परी की बात है, हमारे बेटी, अरे हमार बहिनी हो, कुल बन्ने ददोरा, ददोरा परी की, ई कहत रहे कि मच्छर दवाई दे बाटन है, अब जे घर में से 500 रुपये लेता भाई, अब भाई एक दे दे जवन आई है, लपस से जाए, अब कुल दवाई कुल जैसे जैसे बताओ, बट विधि बताओ, जे उठ। ला पैसा ले आए हम। ले आओ, हाँ? आए हमार बेटी तक तो बड़े नगद बाटो है। हे हो। दुकानदार भैया। का हो? ई कहते हला 500 रुपये ले भैया तू आपन। अउ एक मच्छर जहिया लगी ही ना। एक मच्छर भौजाई तोहरी पूरा घर में, जवार में, गाँव में नाई लगी। हाँ, लो है तोहके हम दवाई दे देत हई। हाँ। आ तू जिंदगी भर जौले जियबू तबले हमार नाम लेबू आ खोजबू हमके। हाँ, हाँ, हाँ। जेवन विधि बतौली है तोहके याद बा ना? हाँ, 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 एकदम। ठीक है भौजाई, तोहके दवाई दे देनी। अच्छा, तो हम चलत हई। हाँ, जा। गौवा खत्म करके जाते हैं। राम राम। राम राम, राम राम, राम राम।